भूसवा एकदम सोना है, सोना। एकदम मलाई मक्खन। यार, तब ठीक बा ना खरीद भूसा? लेंगे। हाँ, खरीद ले, हम तो आप जितना दे, जितना कहा उतना खरीद। बार बार लाइट जात रहत है, गुस्सा लागत है। अभी हम कहीं ये फोन कैले हैं। चाचा दा का कहत रही? हेलो, हाँ चाचा, पैरा लादी? नहीं, पा लागी। का करत है? पानी में हौदी भरत है, हौदी में पानी भरत है। हाँ, इतना गोरू राख के चला गया, अपना नौकरी पा गया, अपना चल दिया, अब इतना गोरू कुल हमरे भरोसे राख लिया। हाँ, भूसा उसा धराई गया, धराई गया बाटे। पिछली साल पड़ोसी के पावत गए, दवाई और कटाई पे लूट लेत गए। अब की साल कहाँ भूसा मिले? अब की साल भूसा इतना महंग बा, वैसे केहू देते ही नहीं आवे। कहाँ हेरी, जहेज पूछे तैते कहा तहन भूसा ना मिले। अच्छा, गप्पू लगे जाए के जानो, उनसे मिल जाए, केहू के पास पाए होए। अच्छा, ठीक है, आज जाता ही। कहो, गप्पुआ कुल भूसवा बनवाए लिहिस। हेलो, हाँ गप्पू भैया, हाँ हम चिकोटी बोलत ही। अच्छा, कहाँ बाटा? गड़ा हवा लगा। अच्छा, जौने में से हम मटिया खरीदे रहे। अच्छा, चलो ठीक है, देखत आवत है। कहाँ बा गड़ा हवा? अच्छा, हउए देखात बा। ये साइकिल खड़ी है, महू यहीं खड़ी कर दे। का जानी कब खंजटिया में करता है। गप्पू भैया, जय राम। अरे यार भैया, अब वहाँ से नहा लेती ही मैं। जय राम, के हा तू? अच्छा हाँ, चीन्ह गए, चीन्ह गए। बैठे, बैठे। चिंता ही ना आई यहाँ। अरे यार, से डरवा दी वहाँ पर दिमाग कोई हैंग करके। बैठे यहाँ वैसे, का करे यहीं बैठा हा? घर तक कैसा हुआ है का? भैया मन ने हाथी पालब, हाथी। हाथी पाल जात है कि हम गड़हा में मछली पाल जात है? जब जान तब का बकवास कर रहा है? तू यार गजब मना यहाँ। अच्छा बताओ, कैसे बैठा है? मछरियन के अंडा से भी बैठे हैं हम। अंडा से भी बैठा है, रखावे भी तू? जब जान दा रखावे बैठे ही, तब का कहता है? भूसा बाटे। भूसा? हाँ। और ये भैया भूसा बात करता है तू? तब? भूसा कहूँ रही नहीं अब। धरती छोड़ चला गया? में। धरती छोड़ चला गया? ए, धरती यहाँ छोड़ गया, लेकिन जिकरे जिकरे काम सब खरीद चुके हैं। तोहार जौन रहा? हम बेच चुके। अरे यार, ऐसे कैसे बेच दिया? हाँ, जामिल हम बेच दे। नहीं, काहे बेच दिए? अरे यार, तोहार है, का करबा? तो का काम बताओ, का करे? तब बताओ, हमें कितना भूसा देवावा? हाँ भाई, ये कहत रहे, कहूँ भूसा मिल सकत है? कहूँ ना भूसा? भाई, ये देखिए, कहूँ एडजस्ट करता, कहूँ कुछ। इतने बहुत जरूरी बा उनका। 3-4 बीघा चाही, भूसवा नहीं बने, मिले कहन है। मिले? हाँ। ए, अच्छा तो नहीं, भाई, नहीं बा। तब तो चला दे भाई, तो। भूसा ना है, एकदम सोना में सोना, एकदम चमकल भूसा। नंबर एक भूसा का खुद थ्रेसर है और नयका थ्रेसर है। हाँ। बहुत महंगा पक्का भूसा मिले, चाहे इतना महंगा, तू खरीद ले बस। बताए नहीं यार, हाँ। भूसा ऐसे बाटा है, हाँ। अगर तू ऊपर पड़ाऊ खिया, अच्छा। पड़ाऊ उधार दूध दे ले आगे, सही बताओ थे। पड़ाऊ। दादा जय राम। जय राम, जय तो भगवती, मुँह कूटते रहा हमारे ऊपर, हमारे देखा जा, कुल लग गए, हे या लग गए। हमारा तो यह लगे, या काटिए हमारे। भले काटिए। अच्छा, तो ताजा भूसा मिल जाए भाई ये। भूसा? हाँ। अरे, मार के तो हमका भूसा बना दिए भैया, ये भूसा ले। अरे, वो का है ना, भूसो के बारे में बतलात रहे। भूसो के बारे में। हम गिर की तोरे ऊपर है धाक से। अच्छा, भूसो बताओ, हम ले भाई। इन्हें लेंगे, बहुत बड़ा उठा है ने, गोरू आखे हैं बहुत ज्यादा। ए, 50 का गाय भाई कुल में एक बार बच्चा बच्चा। 50 ठे। ये जमाना में के खाना, जेकर तीन ठे चार ठे तो गुणा करत है चार गुना पाँच गुना के। नाही भैया। अरे यार, चला हम यहाँ देखे बाटी भाई। 15 बिगहा भूसा अबे धरे है, लेकिन अबे हमें चाही, कम पड़ जाए। अबे तोहार लेब, केहू क औरो लेबे। ई जौन छुटल की गई हुई है, उन्हें ना जोड़ता है? नाही भैया। अरे भाई, राखे चाहे। दूध बेचत है। पूरा एक टैंकर भर के दूध जात है। बम्बई वाले हमरे दूध पियत हैं। वही बाल्टी के नाम टैंकर दे दे, तो एक बाल्टी देत हो तो जो ना एक भैया, ऐसन बात ना है बे। भूसो देवे, चाहे महंगे साथे जैसे दे दे, उसे ले लेंगे, महंगे ले लेंगे। एक टैंकर एंकर दूध होत है। हाँ। हाथ गोड़ सी के गांड बंदूक के एंकर कहाँ है? अरे यार, हम एक दिन देखा, हमरे भैंसियन के देखा, हमार भैंसियन खूब मोट मोट बड़ी बड़ी हइन। भैंसी दूध पिए थी नी? भैंसी का दूध पी? तो तू दूध पिए, तू काहे ना मोटाता है? भौकाल मारे बे। हम दूध ना पिए। भाई, ये का बने, इनके बाटी नहीं करत रहे, इनका हड्डी होई जाती है, होई यार, दुबरी है। अरे यार। हमें भूसवा देवक नहीं आए। भूसो दे यार, तू बताओ यार, जेन कहानी। तो भूसो बात कितना चाहे? अरे, जौन होई कुल दे दे। 4-5 बीघा के। मिल जाए? हाँ, मिल जाए। लेकिन हे, यहाँ आवा। हाँ, हाँ। तोहरे 1.5 बीघा खेतवा बा। हाँ। और दो गाय हिन, इतनी छेड़ हिन, तू भुसवा कहाँ से लेके आवत बाटे 5 बीघा के? कहूँ झटकट ना बाटे? जुआ.com। जुआ डॉक्टर? जुआ.com। हाँ, जुआ.com। कितना मिल जाए? जौन मिल जाए, बताओ। अरे, खूब महंगा दिए, 15-20 हजार तक दिए। हाँ, ठीक, चला। हाँ। चला घरे आवत है। चला। हमरे घरे लिए चला हो। तो घर वो उजर का घर पीछे बना है? हाँ, हाँ। ठीक बा। अरे तब यार कितना रेट हो बताई दे। चला भुसवा देखबा खुदे कहबा कितना लाए बा। अरे चला। हाँ, जा। चला, चला, आवत है। पैसे वैसे पास कर ले। पैसो कैसे देबा? अरे हमरे चाचा के हम अपन नंबर दे दिए। पेटी से, पेटी से, पेटी से। पेटीएम से यार। अच्छा हाँ, पेटीएम है, है। का है ना, हम कम पढ़ा लिखा है। हाँ, तू इस लगता हाँ, चला। चूतिए। जा। चला हो। चूतिए दलाल। भुसवा यही आए हो। कहाँ रह गया नो? आइए। पता है ना। आइए, आइए। भुसवा एकदम, भुसवा में पैसा आ जाता है यार। नहीं, भुसवा मस्त बा। हाँ। 4 रुपये खरीद ले बस एक। भुसवा एकदम सोना है, सोना। एकदम मलाई मक्खन। यार, तब ठीक बा ना खरीद भुसवा? लेंगे। हाँ, खरीद ले, हम तो कहा जितना दे, जितना कहा उतना खरीद ले। अरे यार, ऐसे कैसे? भैया, ये कर ले, लेबै रुपये 12,000। 12,000? हाँ, अरे भूसा ना, देखा था मलाई यार, देखा, चेक करा। अरे यार। अरे यार, पड़वा खाया, पड़वा दूध दे लगा भूसा जैसा, या एकदम मलाई इस पर। अरे यार, पड़वा काहे दूध दे, चूती है का? पड़वा के घी मक्खन खियाए है, तब न दूध दे पाए यार, कैसे बताओ इनका? 12,000 रुपये ले। 12,000 ना आए। हाँ। 2,000। ए, 2,000 एकर कुरैयन पावे जा। नहीं यार। देखा दिन अपन। ए, ले ओइने पे यार, जा। सुना, सुना, पहले कुछ कम कर दे, कुछ। हाँ? कुछ कम कर दे, कहा था, बेचारा गरीब है। कितना गरीब हो यार, इतना भाई रखे गरीब है, नहीं? 40-45 का था। पहले सुना, तू बताओ यार, तू दबा कुछ सस्ता। ना तोहार, ना तोहार। हाँ। हमार सुन, 10,000, ये ले लो भूसा। 10,000 ना है। अरे यार, हाँ। 20,000 भूसा भाई। एंकर बात है, ऐसी कम दे नहीं पाओ, 1 रुपये। अच्छा, ठीक है, 200 रुपये भाड़ा कम कर दे। भाड़ा भूड़ी नहीं ना ले पे ही यार, एंकर बात खत्म ना है। 200 रुपये की बात कहता है, 200। 1 रुपये जा। यार, अच्छा, अच्छा। बस ना बाटे। ना दे पाओ हम, जा घरे। 200 रुपये दे, मत पाटा, 200 रुपये दो। चला ठीक है यार, मान ले। हाँ, पैसे तो। अरे, भूसा भरे उरे तो ले जा तब ना। अरे, पहले पैसा दे तब। अच्छा, ठीक है, हम चाचा को फोन करते हैं, अपन नंबर बताई दे। हाँ। लिखा? हाँ, हेलो। रुका, रुका। चाचा, का ताई भूसा मिल गई बाटे? हाँ, यह 3.5 बीघा भूसा आया है। हाँ, 10,000 में कहा तहन। हाँ साहब, महंगा तो बहुत पड़ा है, मानते ना है, कहा तहन भूसा के तो मिलते ना है, तब का करी? ओसी कम ना दे पाऊ। यार देखा, कहा तहन ओसी कम ना दे पाऊ। हाँ। ले लेते ही। अच्छा ठीक, पैसवा इनका नंबर बोलत है, ये भेज दिया। हाँ, 8400, 8400 181619। हाँ ठीक है, बोल दें, पूरा 10 बा ना? वही 10 ना होए। 8400181923। हाँ चला ठीक है, भेजे ही तुरंते। भेजा 10,000। देखा भैया, व्हाट्सएप पे आई गया। हाँ ठीक है। फोटो भेज दे। भर ले का, भर ले। हाँ, भर ले, भर ले। हम जाते ही। अरे रुका, भरवाई ले। अरे हम भरवाउब। अरे खड़ा रहा कम से कम। हम खड़ा ही, जान ले, केहू बोले वाले ना, तू भर के लेके जा। बता दिए फलाने का है। चल ठीक है, चल तू खड़ा। हाँ। अपन ढलवा बुलाई दे। ढलवा यार हमार पंचर बाटे। केहू और बुलाई दे। अच्छा, 200 रुपये, 300 रुपये लेब। 300? हाँ। 200, 300? 300। हाँ, चल ठीक है, बुलवा दे। चला ठीक, जाते हैं हम। अरे यार, तू कहाँ जाता है? ढलवा लेके आवे। ढलवा यार, ले फोन कर दे। हेलो, ढलवा ले आवे के पुरवा तरे आया, वही खड़ा ही हम, आवा। ला, आवत हन। चल, चल, ठीक है। कब ढलवा आए हो? आवत हो यार। यार हे। हाँ? हमारे बहुत मैदान लग गया, हम टट्टी गया है। अरे यार, कैसे में जहाँ पहुँचबा, मैदान लग जाए, कि कुछ हो जाए। जात है यार, जात है। जल्दी जा यार। यार, तो अपन भर होकर ढल लेके आया, ठीक है? हाँ यार, लेकिन चला है यार। अरे, तू भर लवा। अरे, क्यों? तब तक हम बटोरे रही, बढ़िया रही। हैं? कौन हमारे भूसवा का काव करता? ये आई। काव करता है? अंडा निकोलत है। एक देब तो अंडा निकोल पाए। अरे दिखात नहीं, भूसा बटोरत ही। के कहे से? किसके गए? हम खरीदे ही, अपन बटोरत ही। हमार भूसा तो के बेचे से? अरे चला जाए, मजाक जिन करे। मजाक ना, खेत भाई हम परसों देबे, हमके देबे ना है। एक दिन नेवता हकारे में वैसे परेशान है, तू आई है जो ना हमार भूसा बटोरता है। के कहे तोका? तुहार भूसा है? हमार है और के करा है? अरे यार, मजाक जिन करा। सढ़ुआइन लगभग सरहा जी, काहे मजाक करी? ई बतावा, तो हमें 10,000 में के बेचे से? के रहा जौन बेचे से? कैसन रहा, मनई बताऊ बे? अरे यार, ऐसे कुछ तोहरी ना है, मुँह बा ओकर, छेड़ चरावत है। अरे यार, बहुत ठगहा रहा है उ। ठगहा। ऐसे केहू के जौन भूसा पर ओका बेच ले, केहू के भैंस रहे, चरत गोरू रहे, ओका पकड़ के बेच दे, केहू साइकिल गाड़ी पे ओका बेच दे, उ कमवा ये करी है यार। अरे यार, तो हमारे 10,000 रुपये गए। वो हमार पड़ोसो के खिलागा, अरे तो हमारी नहीं ऐसे चेहरा बा ऊ के। तो बताओ, हाँ, कहाँ रहा बताओ बा? अबे यार, वो पड़ोसो का है, वो मिले तो ना हेरे पे, पता न कहाँ तोका भेटाए गु। अरे यार, यहाँ के है गप्पू। अरे हाँ। यार, वो तो सरवा महा दलाल बा। अरे यार, दोनों में दलाल रहन, रहन। कितने के दे तो? अरे, पूरे 12,000 कहा है। ओकरे बाद जौन गप्पू है, वो एस चढ़ाव कहा, भूसा है ना, सोना है, सोना। और वो 10,000 मनवाए से। भाई, हमार भूसा है, मैं बटोर जा घरे, भैया, उनसे जौन होए, उनसे मिले जा। अरे यार, भैया। तब सोचा था कि हमार जौन है, भूसा बटोर जा, धीरे से निकल। अरे यार। गजब गजब ठगा ना भाई ये। हमार भूसो देखाए के अपन बनाइ के बेच लेहन, पैसा ले ले होई। वो समय से आइ गए ना है तो करा भूसो। हमका लागे काको घंटा लेट भयो तो लादे रहन, बटोर शुरू के है ना। बस ढाला माला लेके उधर लाद के चल देते। इनका भाई रखवाई करे पड़े।